लड़की दखिनहिया, ऐसे नाई ठीक लागत है रे गोभिया निरावत के। कम से कम कुछ गावा बजावा करो, काहे ऐसे सुनसान गोभी निरावत ही? मने निराई जाई जल्दी कि नाई निराई जाई? जाए रहो जीजी, वो बा भवानी पराई जाए दादा। मने इतना घाम है, ऊपर से पियास लाग है, दूसरे भूख के नाते पेट कौचत है। और तोहार खाली गौनई रहत है, जहाँ रही वहीं खाली गौनई, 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 गौनई मारत ही, एकदम से पिंड खाई लियत ही। हाँ, अम्मा, बड़की अम्मा ठीक कहत ही। तब गोभिया जल्दी भौर जाई, नहीं तो जल्दी नहीं भौर जाई। एक ठो नीक के गाओ, पुराने जमाना के पुरानी गाना, कि हमरा पसंद सीख आई। साइकिल के टूट गए चैनवा, गिरा है बलमवा रे हारी। साइकिल के टूट गए चैनवा, गिरा है सजनवा रे हारी। साइकिल के टूट गए चैनवा, गिरा है सजनवा रे हारी। साइकिल के टूट गए चैनवा, गिरा है बलमवा रे हारी। ससुरा में होती मैं झार के उठैती, ससुरा में होती मैं झार के उठैती, नैहर में लागे है शरमवा, गिरा है सजनवा रे हारी। नैहर में लागे है शरमवा, गिरा है सजनवा रे हारी। साइकिल के टूटे है चैनवा, गिरा है सजनवा रे हारी। साइकिल के टूटे है चैनवा, गिरा है बलमुआ रे हारी। सासु लगे हुअती मैं झार के उठैती, सासु लगे हुअती मैं झार के उठैती, अम्मा लगे लागे है शरमवा, गिरा है सजनवा रे हारी। अम्मा लगे लागे है शरमवा, गिरा है सजनवा रे हारी। साइकिल के टूटे है चैनवा, गिरा है बलमुआ रे हारी। साइकिल के टूटे है चैनवा, गिरा है सजनवा रे हारी। आ जाए रहा जीजी, गटई हमार एक तो वैसे सुखान रहा, दूसरे तू और हमार करेजा खुखुस कइ दिहु दादा, गाना बजाना वो बा पराई जाए। मने बताओ ले हाल, गटइया हमार सुखाई गए, मारे पियास के हमार परान निकरत है। जीजी, हम जाइत हन घरे पानी पिए, तोहरे पचा निराओ, भौरो अब्बे हम आइत हन तब निरवाए लीत हन अपना गोभिया तोहारे। भतार काटी के बिटिया, जहाँ रहत ही वहीं तोहारे पेटे में आग लाग रहत है। ई नाई रही कि पेटे में आग ना लाग रहा है। का पाए जाए, का पेटे में नाई लिए, का पाए जाए, का पेटे में नाई लिए। अरे सबर करा जात है। कहि आए रहे झिनकुआ से कि आ झिनकुआ, अपन नाई है समोसा ले आए, चाह ले आए, अबहीं तक नाई देखान है। अउतई होई लइके, मने हलवइया बनावत होई समोसा वाला, तो टाइम नाई लागी। ओ अम्मा, अम्मा हो, अम्मा। लेव देख लेव, देख लेव, आइ गा झिनकुआ हमार। कहेन रहा कि अउतई होई लइके चाहवा समोसवा, लेकिन तोहरे पचन अकताए रही, अकताए रही। देख लेव लइके आइ पहुँचा। देखो केतना मेहनत किहा है बच्चा हमार, कि ओकर कौनो सवाले जवाब नाई है। अरे जीजी, तुहू का कुछ पता चला है कि नाई चला है? हाँ? हम तो कुछ सुन पाएन रहा गउँवा में, लेकिन कहन कि अब्बे खेतवा में बताइब, वही बिचवा में ललका जीजी के भूख लाग गवा, तो ललका जीजी अपनी पेटक बयान करे लागी, यही के नाता हम भुलाई गएन। हमरे फिर होश ही आई गए जीजी। तुहू सुन लियो तनी, इतना बढ़िया ताजा न्यूज है कि ओकर कौनो जवाब नाई है। इहे कहबो कि हरदम सुनावा करती दखिनाही, हरदम सुनावा करती, तब बहुतै बढ़िया रहत। अरे बहिनी दखिनाही, कवन ऐसन इतना बढ़िया न्यूज तू पाई गई है हो? सुनाओ, हमरे सुन लियई दादा। हैं? आखिर हमरे के कनवा काहे तरसे कि हमरे न्यूजिया ना सुने के पाई? सुनाओ दखिनाही। हाँ दखिनाही भौजी, हम तो भुलाई गए रहन तोहरे पचन से बोलाई खाती। सुनाई दियो कवन इतना बढ़िया न्यूज पाई है। गउँवा मा तुही चलत हियो, सबके घरे घर दुआरी जाई के दियत हियो, चंदवा तुही लगावत हियो ना, यही के नाते तुम्हें पूरा न्यूजिया मालूम रहत है। हमरे पचन तो कहूँ जाते आइत नाई हन, तो हमरे पचन के काव मालूम रही। आई दखिनाही भौजी। अरे जीजी, जानतिउ नाई, हम गएन रहा टिकाहे बाबा के घरा, तो जवन वनके नतिनिया नाई ही, काव नउआ है दादा? अरे भले काइन काव नाव है। अरे उ निंकी, निंकी लइके वका भाग नाई गई खेलावन बाबा के नतिया के। हैं? खेलावन बाबा के नतिया के 12 बजे राती में लइके भाग गई ही। उ जवन निंकी जवन एक नमवा है दादा, तनी तनी सुन्नर रही ना, यही के नाते। आई बाबा भवानी पराई जाई दादा, काव तू मजाक करत हियो? यही मेर के तुहें मजाक करे के मिला है। अरे नाही जीजी, मजाक नाही करित हन दादा, पूरे गौंवा में रीझत है कि टिकाहे बाबा के नतिनिया लइके भाग गई खेलावन बाबा के नतिया का। वहाँ तक थाना पुलिस कोर्ट कचहरी कुल होई गए। जाए रहो दादा, यही गाँव घर ही बगलिया मा रहि के हमें कुछ नहीं पता चला, और तू दुई घर के बगले मा हई, तुहें पता कैसे चली गई दादा? हम नाई जान पाएन, हमरे कनवा तनिको भनकिया नाई परा कि यही मेरवा के बतिया भवा है, नाही तो हमहू वीडियो बनावे जाइत, ई नाई रहत कि नाई जाइत। लेकिन भाग गई तो बढ़िया भवा, निहायत एकदम छिनारे रही दादा। ऐसे देख लिहिस हमरे मर्दे, एक दिन पहिर ओढ़ के निकरे घर मा महकी, तो उन्हें लाइन मारे लाग। देखेन हम खड़ी होई के बगले महकी, ऊ कचर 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 आँख मारे रहे कि अब पूछो ना दादा। देखेन तो हमरे शर्म लागे लागे कि देखो, आखिर हमार मरद हुए, हम तो ऐसन कई नाई पाएन, और इतनी छिनार होई गई कि यही मेर के करम करत ही। तनी भर देख ले मरद सुन्नर है तो वसे आँख मारे लागे, नैन मटक्का करे लागे। अरे जीजी, उ वैसे रहबै किहिस, मनबढ़ रही जेका कहत। भाई बापे कौनो उ आइलुए नाई करत रही, महतारी कौनो इज्जतिये नाई रहे, बापे कौनो इज्जतिये नाई रहे, जहाँ मन मा आवे, जहाँ जात रही, आवत रही, घूमत रही, यह बगिया से वह बगिया, यह दुआरा से वह दुआरा, यह गली से वह गली, ऐसे डुडुआत रही, तब मनबढ़ होई गई। तब भला मनबढ़ के केहू रोक पाई? 12 बजे रात में बलाए लिहिस, उ मार्शल लइके आवा और निकल गई। देखो कौन इलाका में गई भतार काटी। अरे बड़की अम्मा, तोहरे पता न का गझिने बतुआत ही हो, दखिनाही बड़की अम्मा। अरे कुछो नाई रे कलुआ, का गझिने बतुआवे? जनते हो कि गाँव का कैसन खेल खेला जात है, वह समाचार हमरे पचन सुनाई लागे ना। अरे बड़की अम्मा, नवा समाचार सुना जात है, नवा समाचार। अरे जौन टिकाहे बाबा के नतिनिया रही नाई, खेलावन बाबा के नतिया लइके भाग गई। कलिया रतिया के, तुमसे हम बतइबे नाई किहन। गइन रहा तोहरे घरे, लेकिन बुलाए गइन, बड़के बप्पा बैठा रहे तोहरे लगा। बस वहाँ से हम चला आए, गोड़वा दबाई के। नहीं तो हम कलिए तुम्हें बताई दिहे होइत। हाय रे हमार मैया, हाय रे हमार बाप, धस जाए के चाही दुनियावा, धस जात तो बहुत बढ़िया रहत। मने बतावो, उ बित्ता भर के लड़िकवा जानत है कि टिकाहे बाबा के नतिनिया खेलावन बाबा के नतिया के लइके भाग गई है। यही मेर के, हाय रे हमार ददई। ए हटावो, जे जस करी वैसे पाई। ठीक है, हमरे पसंद के काऊ देखे के, काऊ करे के है। हे ललका बहिनी, ललका बहिनी हो, अरे जियरा तो हमार इतने में खुश किहू, लेकिन एक ठो तनी और सुनाई देती गनवा, तो बहुत ही बढ़िया लागत है। आ जाए रहा जीजी, जाई थन अपने घरे। ठीक है, आपन समोसा, आपन चाय तू रखे रहा। भिन्नहाय मंगाए लिहिन है, लालच देखाए दिहिन है, ओकरे बाद में बैठ के पंचायत करत ही। इनके पंचायत नाई खत्म होता है। देखा बाबू भैया लोग, आए रहन गोभी निरावे, तो कहाँ का सुन लिहन, अब गोभी अभी नाई निरा जाई, चली थन तनी गाँव मा समाचार पंचायत सुनाई।